का करत है, 1 घंटा से बैठ के देखित बते है। ई का वा करत है, बोल, बोल। भैया, दर्रवा मिलत ना रहन, उहे हेर के जौन आटे ना, हम कहे लाओ पूरा काट दिया एकदम, फिर से बांध दे मेड़वा। काट दी कि जान थोड़ा। बाबू, प्रधान जी आपे दुअरवा नाली में बनवावत हा। ये तई बोले के ढंग सीख लिया। अरे दुअरवा नाली बनवाऊ। अच्छा हाँ, उहे दुअरवा नाली बनवावत हा। बतावा ला ससुरी कहीं, धान तो सींचे बिना हमार झुराई गया। भगवान अइहें छिरिक के चला जइहें, ढंग से जौन बरसबो न करिहें, खेते में गांठी बराबर पानी होइ जाए। बतावा, एके सारे के धान लागे ना इन्हें, तब भगवान एकरे खेते में हजो हजो पानी केहे हैं, और हमार सबके धान झुराई जात है। कौनो ना बाटे ना, जरूरत लाए ही आप। लावा जौन आटे काट दी, एके पनिया सब हमरे खेतवा में उतर जाए। उ ना रतिये भरे में छहर तो जाबे करे। ज्यादा होशियार बनत है ना। चल, क्यों दिखात ना है बा, जल्दी जल्दी खोल ले। ओए, हे, रुको। भाई, मेड़वा काटत है? मेड़ ना काटत है भैया। पानी उतार दिया है, पानी उतार दिया हमरे घर से। पानी ना उतारत है, सुनबे तो हइये ना, तोहार भलाई करत रहे। तू काहे के मेड़वा काटत है? पहले का बांध, बांध मेड़। बांधत है यार, रुकबे तो। कौन भलाई मार करता है? यार भैया, जौन आटे ना, तोहरे खेतवा के पनिया रसा रसा हमरे खेतवा में जात रहने। हाँ। तो हम कहे बेचारू अबे धान पान लगाए ना इन्हें, इनके पनिया उतर जाए तो लागियो ना पाए धनवा। एक त ई बात रहन जौन आटे दर्रा पकड़ के उहे दर्रवा ना खन के फिर से मूनत रहे। मतलब हमका तू आन्हर समझत है का? नाहीं भैया, आन्हर काहे समझब तोका हम? बता, बता। हम ना देखत है तू मेड़ उतारत है, काटत है। अरे नाही यार भैया, तू समझत नाहीं ना यार, मतलब तोका देखे में फेर होइ गयो है बस, और हम मेड़ सेड़ ना काटी। राजू बतावा, हमार धान लागे गया है, कुछ ना 3 महीना बाद तो कम कम 15 बोरा धान होए है। चला ठीक है, हम जात है, लेकिन मेड़ ना कटे के बता देत है ना, ठीक होए ना। नहीं भैया, मेड़ ओड़ ना काटब राजू। हाँ, ध्यान दे का। पर एक मून तो दे। हाँ, मून दे का। का करत है, 1 घंटा से बैठ के देखित बते है। ई का वा करत है, बोल, बोल। भैया, दर्रवा मिलत ना रहन, उहे हेर के जौन आटे ना, हम कहे लाओ पूरा काट दिया एकदम, फिर से बांध दे मेड़वा। काट दी कि जान थोड़ा, एका पानी काटे बाटू, हाँ? बोल, बोल, बोल। भैया, पानी ना काटे, भैया, बोल। छोड़ दे। छोड़ दी, हाँ? छोड़ दी। भैया, पानी ना काटत रहे, सुनबे तो यार, बतिया पूरी हमार। का सुनी, बताओ, का सुनी है? भैया, महाराज जी ने यार पूरी बात सुने, मारता यार भैया। अभी मतलब, तबहिनवा काटत रहा, रोके तो हमका कहा कि बहाना है। अब भाई हमका ना देखा था, हम आन्हर रही, हाँ? हम आन्हर रही, हाँ? ओ बाबू, देखा, मारा था हमके। बाबू का करिए तोरे, हाँ? बाबू का करिए? साले, हमारा पानी सब उतार लेती है। हम मनई ना भाई धान लगाओ। बतावा, हाँ? बाबू मारा था। ए लौंडे, ए। बताओ। ए ननकवा। का मारता रे? पनिया हमरा के काहे उतारता है? बोला, तू ट्यूबवेल खोला भरे, यहाँ बरसा के पानी उतारो भैया हम। ट्यूबवेल खोला के ना भरे, बरसा पानी है, वो मशीनें वही चलती है, जाके देख ले, ठीक है? धान लगावे क्या है? एक ऐसे जोतवावे क्या है? का जोतवावे क्या? हमारे खेते निकलवाओ ले पंप, वो जो बिछा दे यार। अरे हम बरसा के पानी उतरवावत है, का बतावे तू? बरसा के पानी उतरवावत है, का कर हमरे खेते उतरवावत है? तू ना उतार लेता कबो? ना है, हम तो उतारब। तू मारे काहे बिना? बाबू, गिरा गिरा मारे हैं बाबू, ये पानी में हम सांस ना ले पाओ। अब दे बे कंटा कौन से, तू सो जा बे, यो जान ले तू। काका होश में रहना बे, तू लोथार के मारब। देखा? बुढ़ाया हाँ, ना। हाँ, छू के दिखावा। इतना इज्जत करता है। तो हमारे का का लेगा तू? का करबे? मतलब पास से तुरंते भाई बता देता ही। मतलब बात छोड़ कैसे तू? अरे यार, का करे पनिया को काटे देता है? बारिश पानी ना उतार लेता तू। नहीं, अब भाई बारिश बहुत ज्यादा ना होत के जब ज्यादा होला ना तू टिबिर टिबिर करे ज्यादा। भगवान उतार ले पानी, उतार। ऊंच पानी बरसात तो उतार, उतार न तो पर साल हमारा उतारे है पानी तू। पर साल के बाद जाए तो आपकी है, पर साल हमारा तो जमत रहे, उतारे रहे, चला। क्या उतार लो, उतार। उतार बे? देखा तो एक दिन का। उतार बे? बाबू उतार दे, उतार। हम उतारते हैं। कहाँ जात क्या हम, कहाँ जात क्या? छोड़ा धा कर ना, जहाँ था, रपोटा मारम ना, निपुर जाबे। काका हुआ है, इज्जत करता है, बस काका है, नहीं हाथ उठ जाए, फिर इज्जत उज्जत करब भुलाइ जा। ना, का करबे? इज्जत? का करबे? मरबे हमरे बाबू के, मार के देखावा, हिम्मत या तोरे? ले, मार के देखा देती, आवा। अरे। बहुत काका, काका पितिया हम इतना दिन। काका पितिया ना छुए कैसे पे? हाँ, हाँ, बाबू गिरा के मारा साले। मार सारे का। बाबू रह जा, बाबू छोड़ जा। बाबू रह जा। बुढ़ान सुढ़ान है भाई, पता लागे सरकार गिराए दे, हड्डी गोड्डी टूट पानी जाए। बांध दे। अब खेते में लात धरे बताओ तो है। तो हमरे खेते में का करवा तो धरे यार? के कहिस तोका हिले बाप पूत? फिर मिलबे तब बतला तो है भाई नहीं हम। निकल, हमरे खेत निकल, निकल बाहर, महाराज जी ने बता बाहर निकल, पहले हमरे खेत बाहर निकल, बाहर निकल। पूरा माटी हुआँ तक के पूरा बांध। फांसी जिन लगाना, कल्ला काट दे, बता देता ही अब। बांध लौटे पानी। बांधे का पहले पूरा बांध है। बान्हा रे यार, तनिक जाए तो पनिया भैया झुराई जाता है। अरे यार, भगवान ने बरसता है, हो गया तोर के पहले बान्हा। बान्हा जल्दी। ना तोरे बबुओ ना भाई, तो फिर ही लतिया गिराए जान ला भाई फिर। अब तो का कही सकत? तो भाई कहा तही ना भाई। मोटरवा से ना लड़ पाते जो ना कहे। उ तो बजाए देत है, हम इनसे लड़ पावत है ना मार। हाँ, तो चुपचाप तू बान्हा बस, इज्जत से। गधे लखान, घरे के ना आवे तो और मारी हम। चलिए भाग, अब मेरे दिखाई जिन पड़े कतौ, हाँ? ठीक? ए मेरे जिन दिखाया, हाँ, अपने वो मेरे दिखाया। नहीं तो भरोसा ना, ना फिर खुरपी ले बाटो, खुदुर खुदुर करे लगबू। अरे हाँ, वो हो गया हम खटकोरवा चिरई ना कि जहाँ देखा टक टक मारत रहा। तू बात करत रहो, तब न कहू जानता कि पानी ना कर दे, दर्रा मुँह ना तई। अब भाई कैसे काट दो पूरा, हैं? अरे उ दर्रवा हेरत रहे, हम कहे जौन रिस रिस जाता है, पूरा काट के बांध दे, जना ता खेतवा के पनिया ना उतरे, धनवा लगाई ले। हाँ, चुनियारी खान दर्रा हेरत रहे, झूठ बोले, कह देन का बस। जा तू, आज के बाद हमरे दुआरे न देखाई पड़े। हाँ, जा ना, बेका पाइप जौन अपने खेत में ले गया, का हटाऊ ले, हाँ, बता देता है, इन्हें पाइप साइप काट दो बेका। चला, ये बाप पूत ये तर रहा है। का हो, केता बिना बोलवाया, हम कहे बरिसियम तू। देख ले प्रधान जी, जेता बिना बोलाए, देख ले। का बताए ना रहे का? हाँ, बताए तो रहा, लेकिन जब घरा बनवावत रहा तो एकर नैया तनी ऊंच कराए ले होते। नैया ऊंच कराए ली, मतलब नाली ना बनवा सकत है? अरे नाली बन जाए यार। अरे यार, का बन जाए यार? कै दास कहा था बन जाए, बन जाए, गड़ही बगली नहीं है यार, 100 मीटर तक बनवा ना सकत है। अरे तो हम कहते ओकरे दुआरवा से थोड़ी बनवा देबे। देवलिया किनारो किनारो बनवा सकत है। अरे देवलिया किनरवा से कैसे बनवा देब भाई? है दूसरे के जमीनी में नहीं बनवा सकित इस तरह, ओका पूछे के परे, ओकरे बाद बने। हाँ तो पूछत काहे ना है, कब पूछबे? अब जानता है ओसी हमारे जमत थोड़ा कम। हाँ तो हम जमवाई, अब चली रिश्ता फिक्स कराई ता सबके। अरे रिश्ता ना फिक्स करावा, हम कहते तू दू जने आपस में बतलाए ला, अगर मान डोली हो तो हम बनवाए दे। हाँ मानत है, लेकिन का बात है, अब तू कुछ बात करा अपने हिसाब से, दे दे एकदम से बन जाए। हम कहते चेम्बर रखवा दा ऊपर ऊपर, जौन हो ढक्कनवा। अच्छा, वह हम कहे यार, ऊपर ऊपर चेम्बर कहाँ से बनाई लागा है? अरे, वह जौन होत है। चलो ठीक है, अबकी देखत ही, अबकी बरसिया का निकल जाए दे, अगले बरसिया तक बनवाए दे। लोनाक मारबे, नाश करा देबे, घरो हमार गिर जे, समझे? एक आदि का बात ही, घरो इनका नहीं बना क्या, दुआरे आए सब। हाँ, तो एक काम करा, फरुआ तसला से माटी लाला, थोड़ा माटी डाल दा, इसे नहीं किनरवा, किनरवा, पनिया सब ढनंग के होमुर चला जाए। ठीक है, सब हमइन करते ही, अब प्रधान का वही बस ऐसे लखा टहरा घूमा, बस चश्मा लगाए। अरे यार, अब देखा यार, तुम मांगू यार, उल्टा सीधा बोले लागत है, चश्मा तो लगाए ना हम। हाँ, अबहीं ना लगाया ना, अबहीं बरसी में का करे लगउबे? आ जो उस तरह निमसा रहत तो लगाए घूमत का बात है ना, हम एका माटी कई लेत ही, हम नलियो बनवा लेबे, खड़िंजा रहा का बा, वो बनवा देब हम, सब कई देब हम। बस ठीक है यार, पूरे का हाँ, बस ठीक है यार। अरे यार, देखा, नाराज ना हुआ, हम बात करब उनसे से। हाँ, बात करा जल्दी से। हाँ। घर ना गिर जाता, देखा था सब। ये और अपना दुआर ऊंच कर सकत तनी से। जाए दे बाबू, 2 दिन बाद सींच ले होए, ज्यादा बढ़िया है, जब देखा मारत रहते। नहीं, वे गुहार लगा। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, का निमरू काका? जय राम प्रधान। जय राम। देख ले बेटो, हमरे हाल आई। वह देखत है कहाँ ई जौन आटे लोटे ओटे हैं। अरे उन्हें ननके मारे पीटे हैं का। अच्छा, कितना मतलब, बिना? मतलब, उसने बरसे के पानी उतरवात रहे हैं। हाँ। तो वो जान था पापी हमार घुमा ले। अरे अब का बताइए, गौना के सब आदमी में एकदम जान ला बुद्धिया भ्रष्ट हो गया है उनके। प्रधान जी, आपो का? अरे हम आए ना भाई, है यार। उनका कैसे भ्रष्ट रहे? अरे हम कहे प्रधानो जी तो ही गौना महा का बिल्लाई से आए हैं। तोहरो दू जने के बुद्धि भ्रष्ट हो गया। हाँ, तो जितना बताओ उतना सुनाओ का। कौन कमवा रहन प्रधान जी गौना में? गौना में ना के रहे, तोहरे वही घर के लगा का रहे सामानवा। महंगू के जौन आटे देवाल जौन आ पूरा सीज गया है यार, तुसे आगे ऊंच कइ देहे आ जौन आटे, पानी वहीं भर जाता है ओकरे देवाली के लगे। हाँ तो का करी प्रधान जी, हम सब आपस दीवाल बोरी, ऐसे जौन आटे बरसात के पानी भरत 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 एक दीवाल हमार सबके उलट गए रही। अरे तो यार हम कहत है जौन मटिया अगवा गिराए देहे बाट्या, हाँ। उहे मटिया तनिक कुल फैलाए दे, पनिया रुके ना यार। हाँ, ना। ओमा का कहा, मटिया निकरवा ली, गड्ढा करवा दी, पनिया भर जाओ करे आराम से। यार, तू तो अरे, तालाब खोदाई दी। अरे, हम तालाब खोदावे के ना बात करत ही यार, तू बाप पूत एक जान ला खपरी के नहवावा है। आप देखे रहन का प्रधान जी? अरे, देखे ना रहे यार, उसे बक्कइये करत है यार, दुनों जने समझते है ये ना कुछ। अब हम प्रधान होइ गए, मौजा का चली जौन आटे घरे घरे, केहू खिया चूल्हा बरत है कि ना, केहू खाइस कि ना, पानी पिया कि ना, चली जने जने संभाल चाल ले। बिल्कुल, देखा आपके फर्ज है प्रधान जी। कौन फर्ज हमारे आटे? जैसे वोटो के बरिया आवत है, वैसे जौन आटे जीते के बतिया जौन है, सब करे के फर्ज तो है यार। अरे तो नहीं करे, मतलब करावे आदमी जितना चली जाए, समझत है कि नहीं? हाँ, हाँ, तो प्रधान जी, नाली के तो मांग भय रही। हाँ, तो नाली पास करावत है, ओका जौन आटे बनाई दे, दुनों जने लफड़ा ना करे। हाँ, तो एक बीता क नाली रहा, 1 मीटर। एक बीता के नाली में कौन पानी जाए यार? बाबू प्रधान जी, आप दुअरवा नाली में बनवावत हा। अरे, तई बोले के ढंग सीख ले। अरे, दुअरवा नाली बनवाऊ। अच्छा, हाँ, उहे दुअरवा नाली बनवावत हा। तो प्रधान जानता है? हाँ। आधा उनके में लेहा तो आधा हमरे में लेहा। अरे, अब काका तोहरा ही बचे याद, कैसे ओकरे में लाई लेबे? अरे, तो का करबे, हमरे दुअरवा ठोकबे नाली? ना ठोकवाओ ना, बनवा देब, ओका पक्की नाली बनवा देब, खुला ना रहे। चला ठीक है, उन्हों कह दे सहमत होइए यहाँ पे। हाँ, तो ठीक है, दुनों जने सहमत हो, बनवा देबे यार। गाँव के विकास देखे के चाही। अगर नलिया बन जाए तो ठीक है रहत। हाँ। विकासवा परदेस गा है प्रधान जी, ओकर नहीं तो हम रोज देखित वीडियो कॉल पे। अरे, हम वो विकास के बात ना करत ही। तो? काम काज के बात करत ही। वो ढंग के पागल हाथ है। बाबू जानत नहीं ना। हाँ। तो ठीक है प्रधान जी, दुअरवा नलिया पास होइ जाए। हाँ। पर प्रधान जी, आज बारिश भय बा, मौसम कुछ ठंडा है। हाँ, तो का करी, आग ओग लाग छुआई? नाही, आग ना छुआवे। हाँ। केवल 70 रुपये दे बाबू, हमरे ठंडी लागत क्या है ना। जैसे कि ना आती, सब छोड़ छाड़, चल भाग सारे घर चुपके। बाबू यार, हाँ, जुगाड़ करता ही, तू तो जो ना हमारे कमारत है। लौंडा तो हाँ बढ़ गया है ज्यादा। चल भाग। चलबे तू कि हम अकेल जाई? ससुर के नाती दारू पी है।